हाँ तो भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, आ बड़की जीजी लोग, अब लिया देखा वीडियो के दूसरा पार्ट। और भाई वीडियो हमारे देखत जा, और स्वस्थ रहत जा, और वीडियो में हमारे व्यस्त रहत जा, वीडियो देखत जा, और वीडियो का लाइक करा, चैनल का सब्सक्राइब करत जा, और थोड़े थोड़े भैया लोग और चाचा लोग, चाची लोग, भाभी लोग, जीजी लोग, थोड़े थोड़े हमारो सपोर्ट करत जा भाई। थोड़े थोड़े सब जने सपोर्ट करबा तो हमरो जिया में खुशियाली आए थोड़ी थोड़ी। हाँ, नहीं तो हमें एक तो बीमारी चलत है ना भैया लोग, भाभी लोग, ऐसे ऐसे और जोर बीमार हो जाब तो जान लिया सब बर्बाद ही हो जाए। हाँ तो वीडियो के दूसरा भाग लिया भैया लोगे, भाभी लोगे, जीजी लोगे देखा जाए। आओ भैया लोगे, भाभी लोगे, चाची लोगे, आओ बड़की जीजी लोगे, आओ वीडियो देखे वाली, आओ वीडियो शुरू से आखिरी तक का जब ना देखा जाए तो अच्छा ना लागे। हाँ तो पूरा देखा जा भाई, वीडियो चालू करके बंद ना कर लिए, पूरा वीडियो देखे तब तो नीक लागे। हाँ तो आज हमहू जिद्दियाइ गए हैं, आज हमहू अपने दोनों देवरानी से खूब बजबै, आ जौन हमरे बुढ़ंचा हैं एक जनी, वनसे तो हम जीव का अटकी जाबै। हाँ नहीं तो, एक तो दोनों देवरानी के हमरे बढ़ाई दिए हैं बूढ़ा हमरे, आ दोनों खाई लिए थी आराम से, वही एसी वाले कमरा में ली जात हैं जाए के। हाँ तो हमरे पियास लाग गई बा, आ पानी पी ली। आज हम पानी पी पी अपने बूढ़ा के जीव का अटकी जाबै, जब लगा लिए ना कई गई हैं। कि तो हम इनका अलगे कई दिए, कि तो वनही दुई जनी का अलगे कई दिए। हाँ, नहीं तो खपड़ाई तो चढ़ाई ली बुढ़ंचा। अब वनहन अपन ठूसी ठूसी परी रहा थी वही एसी वाले कमरा में। का हो मटका, यही घामा में आए के नलकवा प काव करती है भाई, भैंसी गोरू के पानी नहीं पियाए यहाँ मटका। अरे पतरका जीजी, भैंसी का, गोरू का, छगड़ी का, बैले का, सबका पानी हम कब्बे न पियाए दिहन। अरे सबेरे न खाना पीना बनाए के, बूढ़ा हमारे तबीयत खराब रही, कहीं पनीर, पूरी बनाए दिया, कचौड़ी बनाए दिया, वही कुल बनाए के, और धई के गए ना पानी पियाए ना, गोबर पाथे ना, अब कहे ना चली खाए वाली आई, तो दोनों देवरानी हमारे कुल कचौड़ी बनाए रहन, पूरी बनाए रहन, और जानी पतरका जीजी, जो कहा एक तो छोड़े हुए कुल खाए डारिन दोनों, हमार देवरानी कुल खाए लिहिन। और दाल यो भात और रोटी वैसे कुल परा बाटे, जौन कचौड़ी और पूरी रहा, ओका सब खाए लिहिन। हमारी जान तो मटका, तुहिन कुल कमाओ करा थी, घरहूँ करा, बाहरहूँ करा, हमारी जान तो हमन दोनों कुछ नहीं करतीन। हाँ, हाँ, पतरकी जीजी, मैं दोनों कुछ नहीं करतीन। बुढ़ंचा हमरे खोपड़ाई पे चढ़ाई ले है ना, तो हमन कुछ नहीं करतीन। खाई लिया थी आराम से, वही एसी वाले कमरा में परी रहा थी बेडे पे, टीवी चालू कर लिया थी। तो जानी पतरका जीजी, पूरा खेते काम करवाई, पूरी भैंसी के गोबर ले जाई, धोए धोए पाथी, कुल का पानी पियाई, कुल का कोए रखियाई, और घासी का जाई, चरी लावे जाई, खाना बनाई, बर्तन माजी, पोछा झाड़ू लगाई, लिपना पोतना करी, सब हमरे मूड़े प बा। वही के मारा तो आज हम जीजी एकदम अपने बूढ़ा के जीव का अटक जाबे। कि तो वनही दोनों जनी के अलगे कई दिए, कि तो हम इनके अलगे कई दिए। फाई फाई करी थी, यही में दिन भर रात भर काम करत करत हम यही में परेशान हो जाई थी। और देखा भाई, दू जनी घुघुट्टा, एक जनी काढ़े जुल्फी, एक जनी छितराए, और ठूसी ठूसी आराम से वही एसी वाले कमरा में परी रहा थी, चारों गोड़े हाथ उतान के। हाँ, हाँ, मटका, उहे तो हमहू सोचत है कि दोनों देवरनिये तहार खाए के परी रहा थी, कुछ करती वरती है ये ना। और अपने बूढ़ा के जीव का अटक के, अपने दोनों देवरानी के जीव का अटक के, अब अलगे हो जा, जानी मटका, तब तू सुकून से रहबू, तब जान लिया सुकून में रहबू। आ या तो तुम्हें काम कराए कराए मार डरिहे तीनों जनी। हाँ, पतरका जीजी, वही के मारा आज हम पानी पी पी अपने बूढ़ा जीव का अटक जाबे, कि तो हम का अलगे कई दिए, कि तो उनका दोनों जनी का अलगे कई दिए। आज हम मानब ना एक्को कहे से, एक्को कहा मानब ना, आज हम अपने बूढ़ा जीव का एकदम अटक जाब। अच्छा चली मटका, नहीं तो केहू बतिया के रही तोहरे तो कहिए कि आए रही पतरको सिखावत रही मटकी का। हाँ, हाँ, जीजी जा, नहीं कोनो पता नहीं ना। कहिए तो आइए, कहीं से देवरनी हमार देख लेंगे तो जान लिया और आग लगाई देंगे। ये ललकी और दखिनही निकरा दोनों जनी, जौन ठूसी ठूसी वाली है। हाँ, नहीं तो इतना मेहनत कइके हम बनाई और चनाई, माजी धुआई, लीपी पोती, सैती बहारी, और खेत के पूरा काम करी, और भैंसी के, छगड़ी के, और का कहत ही नी, बैलो एक ठी राखे है ना, जोताई का ना, जाताई का, बुढ़ंचू बैलो राखे है, वहू का करी। निकरा दोनों जनी, ए घुघुट्टा हो, निकरा, निकरा घुघुट्टा हो, जौन बनाई धरे रहन ठूसी ठूसी वाली है, हुआँ जाके एसी वाले कमरा में। ये ललका जीजी, ललका जीजी, मोटकी जीजी हमर जाना है ना, अपने सबका बोलत यहाँ है, बहुत जोर जोर बहरा बोलत यहाँ, चला देखा जाए तो का कहत यहाँ है। हाँ, चल, चल, दखिनही, चल, देखा जाए, का बा, कहत यहाँ मोटका भैंसियो गदाई हवाई के। चर, चर लगाई, सो भारू की ही। का बा, मोटका गदाई हवाई के, हियाँ फाटी परी, सो भारू की हो। जैसे खाए पी के वाला लगा, तैसे नहीं, नहीं, चर, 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 पर, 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 पर लगाए यहाँ, सो भारू कइ दिहिन, गदाई हो नहीं के। हाँ, जीजी, वही तो हमहू कहत है, काने का बड़ी आफती पड़ गई, आके हियाँ चर, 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 पर, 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 पर मार लगाए यहाँ एक लागे, गदाई हो नहीं के, सो भारू कइ दिहिन हमरे सबके। का कहत है, जुल्फा हा, घुघुट्टा हा, का कहत है? बनाए के जैसे धई के गए, दोनों जनी कुल ठूस लियो। ई नाई कहो कि मोटकी बनाए वाला है, उतार धई दी। कुल खाई के बन गए जाए के दोनों जनी। वही एसी वाले कमरा में बनाए के खाई लिया, बड़ी खवासी लागे तो। ओ देखा जीजी, ये ना कह दिया खा। कहती है ठूस ठूस बन गयो। जैसे हुआँ हमरे सबका हिस्सा बखरा है, ये नाई ना हमरे सब खाबे ना करी। हाँ, नहीं तो गदाइयो के जाती। तो खाई ना तो का करी गदाइयो नहीं के? वैसे उपास ही रही, हमारे हिस्सा अपने कमरा मा। ये काम चले ना, जानी कि नाहीं जुरफाहा माई के। हे घुघुट्टा हा देखा, घुघुट्टा की मिर्चिया हा देखा। ये ना हो जानी यहाँ दुआ लाई। ये का काम करे के ना कहे दोनों जनी का। बना बनावा पाए गए, ठूस ठूस बल्ली रही हैं। इनके सबके घाम लाग जाए, लूक लाग जाए, बीमारी हो जाए। आम खेते, खेते पूरा काम कराई, और पाँच छह ठो भैंस यहाँ है, छगड़ी यहाँ है, पाँच छह ठो बैलो बा, कुल के कोयर पाती करी, गोबर पानी करी, सब करी, हमरे ना लूक लागे। है ना, तो ये ठिकाए ना जानू कि ना जुल्फा होना के? जौन पर गए हा, ठूस ठूस बल्ली रहा तू घर ही में। ओ देखा, या ना कहीं देखा, हो देखा, गदाई है, कहीं देखा। आए हैं हम सब आ जाए टपर टपर। है नहीं तो। यही से हम कहत हई, चली जा सीधे माँ, गदइयो नहीं के, नहीं तो अब्बे हमरे गुस्सा लागत ही बा, यही हमरे आगिन लागत ही बा, अब्बे फिर अड़बंग सड़बंग होई जाए, हाँ नहीं तो। आज हम वही पर लागी हैं रे जुल्फाई, आज हम वही पर लागी हैं घुघुटाई, आज अड़बंग सड़बंग हुए के बात है। ये देखी नहीं, हमार तो मन कहत बाटे, चला गदइया का पकड़ के दोनों जनी, आओ खूंच दिया जाए, जैसे कपड़ा खूंच खूंच छांटा जात है ना, वैसे खूंच दिया जाए दोनों जनी। हाँ जिज्जी, तो बाकी काहे का लगाउबू? चला जुटि परा जाए दोनों जनी। अच्छा ई बताओ पहले गदई हो, हियाँ से जाती है कि तू कुछ लेवासी यहाँ? दई दिया जाए भरा पोखरा पे हमारे सब तुमका। ओ देखा है ना कहीं ना नीन के, भरा पोखरा हमका दिए आए हैं। अब ही जानते हो ना हमका, हम मोटका होई जानी, हैं? तो एक जनी के ऊपर गिर जा तो वैसे ना उठी पाबू। ये तो मानी है ना, वही देखी ना, जुटि परा जाए दोनों जनी, दोनों मिला जुटि परा जाए। तै दौड़ पीछे को और हम आगे को और हैं। हाँ, चला जिज्जी, जुटि परा जाए दोनों जनी। एक जनी आगे से, एक जनी पाछे से, आज इनका दई दिया जाए भरा पोखरा। रोजे फर की यहाँ चर चर पर पर, चर चर पर पर करा थी। हे देखा या नाम दुइनो मिला के दौड़ी है हमरे ऊपर। अरे राम रे राम, बाजी पारी है, कहाँ जाना या नाम। दखिना ही दौड़ का पीछा से, हम अगवा से पहुँचे वाली है। गदइया के लगा। बस जिज्जी, हमहू पहुँचे वाली है। तै नंबर बोल पहले दखिना ही, अब हम पकड़ के झोंटा एक लात लगाई पहले। नंबर 1, नंबर 2, 1.25, 2.5, 3। अब तू भरा पोखरा लाई लिया, लिया, लिया मटकाऊ नहीं के। जिज्जी मारे रहा, लिया गदई हो नहीं के। अरे मारी माई हो, अरे मारी माई रे माई, ये तो दोनों मिला हमका मार डालत है। अरे माई हो, काहे चिल्लात है गदइया, लाई लिया चटनी मसाला, लाई लिया भरा पोखरा। है, और मारे रहा दखिनाही, मारे। अरे सासू अम्मा, अरे सासू अम्मा, बाहर लगा, कहाँ गए सासू अम्मा? दौड़ी आवा, हमका मारी दिया यहाँ दोनों मिला। ललकी दखिनाही जुटि परी यहाँ। अरे सासू अम्मा, बाहर लगा, दौड़ी आवा, सासू अम्मा, दौड़ी आवा। अरे माई हो, बाहर लगा, गाँव वाले केहू दौड़ी आवा, छुड़ाई दिया। अरे माई हो, काहे चिल्लात यहाँ गदइया, लाई लिया भरा पोखरा। रोजा है, रोजा है, चर चर पर पर लगाए रहू। अब पाई जाबू तो शांति से रहबू, शांत मारे रहबू। हाँ? हाँ? अरे माई हो, अरे सासू अम्मा दौड़ी आवा, अरे माई हो, हमारा क्या क्या फोड़ डाली, जटा जटा मिलवन लीन, अरे माई हो, बड़ा बड़ा उखाड़ लीन, अरे राम हो। आज छोड़ब ना गदइयो तुम्हें बिना भरा पोखरा दे, ये गदइयो नहीं के। अरे गाँव वाले दौड़ी आवा, छुड़ा दिया, दोनों मिला हमका गिराई दे हैं, बड़ा बड़ा हमार उखाड़ लीन, जटा जटा मिलवन लीन, अखिया अखिया हमारा फोड़ लीन, अरे सासू अम्मा हमारे का जानी कहाँ चली गई, उन्होंने का तो पता नहीं, कहूँ ना पता हो गई। अरे कहाँ लगा सासू अम्मा दौड़ी, तू कहूँ हटी वारू बगल तो। काहे के चिल्लात यहाँ मटका गदइयो, काहे के चिल्लात यहाँ? ले लिया। का करे अब चिल्लात यहाँ गदइयो नहीं के? पावत तबाह दुए दुए। ले लिया चटनी मसाला। अरे बापा रे बापा, दैया रे दैया। अरे हमारी मैया रे मैया, ये ना का करत यहाँ? ई का करता रे? ई बाहर बतना बजनी बाजत है। अरे हमारी माई, इज्जतिया हमारा लाई लिया बुता रे तीनों जनी। छोड़, छोड़, छोड़ ललकी, छोड़, घुट्टा ही छोड़, छोड़, छोड़। नहीं बोलन तो आज हम छोड़ब ना इनका दोनों जनी, आज इनका तोड़ तार के बैठाई दिया जाए। हम कहा था जुल्फाई छोड़ दे, अब बिना काम के डाका चरी ना करहिया बाहिरे। अब्बे जे देखे त का कहे, अब्बे मजा नहीं है गाँव वाले कहिए, हे देखा, बूढ़ा के तीनों पतोहिया बाजत ही है, पटकी पटका मारी के मारे गिद्ध गहार मचाई है। तो का करी बुढ़ंचा, यही तो आई के कब से तकदीना वाला गाय है हमारी, गरियावत ही है हमारे सबका, जौने पावत ही है, जौने कहत ही है, कहत ही है, "खाई ली, खाई ली, खाई ना हम, हमारी सब बखरा ना बुढ़ंचा।" हम कहत ही है, घुघुटाई और जुल्फाही दोनों नानी छोड़ दिया मटकी का, उहे बने बने ठुसावती बा, वही का बना ठुसती है, वही का तौके दोनों जनी जुट के मारती है, छोड़ दिया कल्ले माँ। आपन भलमनसी चाहा तो छोड़ दिया, तुरंत ही छोड़ा। अरे सासू अम्मा, हम नहीं जानती रहन कि हमारे बनवाए रहन खाती हैं, हमें इनका मारे लगी हैं। अरे सासू अम्मा, कह दिया छोड़ दिए, बार बार हमार उखाड़ डारी ना से दीदा फोड़ दी, गटई मुरकाई दी। हम कहा था जुल्फाई छोड़ दे मटकी का। अरे बा कह दिया भाई अलगे, जौन मल्ले वाले दोनों जनी ठूसा थी, अब वही जाए के नहीं तब के एसी वाले कमरा में पड़ी रहा थी। अब पता चले जब बनाई बनाई खाबू, मजबूत होबू, तब पता चले नानी नहीं के खाई खाई जौन बौरानिया है। का कहा दिया बुढ़न चावल के कहिए वो हमारे सबका? हाँ, हाँ, अलगे कहि दिया भाई। तब का करब? ये दादा रोजे मचाए रहबू, खाई खाई घर ही में। ना कुछ करे का, ना धरे का, ना कहियो खेते जा, ना कहियो सरिया के जा, ना कहियो घास के जा, ना कहियो भूसा के जा, ना कहियो चरी के जा, ना कहियो कोयर काटा। का करे, हमरे सब अलगे रही बुढ़न से नहीं के नहीं, गदइयो कह दिया अलगे रहा है। हाँ, हाँ, हम अलगे रहा भाई। ए, सासू अम्मा हमका अलगे कह दिया, इनके दोनों जन के लेके रहा। नहीं, हम केहू के लेके ना रहा भाई। दुनिया कुल खेत बारी हमार आटे। और तीनों जनी अलगे होइ जा। चला हम बाँट बखरा कइ लिया था। ललका तू जाए पूर्व वाला चक लइ लियो, और ए घुघुट्टा हो, तू जाए पछुआ वाला चक लइ लियो, और मोटका तू उत्तर वाला चक लइ लियो। जौन दक्षिण वाला चक बा, उ हमरे नाव बाटे, ओका हम केहू के दियब ना जौलक जिंदी रहब। जे हमार सेवा पाती करे हम वही के दियब, जे खियाए पियाए हमार सेवा पाती करे हम वही के दियब। हे देखा है ना काई बूढ़ा काई, हम तुम्हें खेती करे वाली देखाती हैं। हमार मनसेधू सरकारी नौकरी करत बाटे, दुनिया रुपया छापत बा। तो हम खेती करे जाब, खेती वेती नहीं करे, ये दइ दिया, नहीं कुल जोते हैं गोमे, माने अबहीं करत ही तब करें। हमसे खेते बारी से मतलब ना है ना, गोरू ना भैंस ना छगड़ी और ना बैर, कुछ हमें ना चाहिए। हाँ, हाँ, हमहू ना लिया बूढ़ा, हमहू ना लिया भाई खेत वेत। के लिया ये खेते भाई, जाए घामे मनी काम करे, वही दुबराए जाए, करिया हो जाए। हर सबके मनसेधू सरकारी नौकरी करता है, दुनिया रुपया छापत है, बढ़िया ऑनलाइन खाना मंगा लिया जाए, बुक कर लिया जाए, आ जाए, घरे बैठे बैठे खा लिया जाए, और एसी वाले कमरा में रहा जाए। सासू अम्मा जौन हमें दिए, हमें दे दिया, हम चाहे सूखे खाई, चाहे सूखे रोटी खाई, चाहे सूखे भात खाई, और चाहे नून भात खाई, हम वही में खुश रहबे। सूख रूख जवन हमरे आटे जुरे हम वही खा लेबे सासू अम्मा। और लखिनियन के दू जनी के साथे तो हम यक्कौ दिन ये बना रहब। यतरा दिन बहुत बनाए खवाए देहन दोनों जनी का। चला हम हिस्सा सबके बाँटि देहन। जब खेती बारी ना लेबू तो जा वही एसी वाले कमरा में दोनों जनी मिल के वहीं अपन ऑनलाइन खाना मंगाए के वहीं खाई लिए, ठूस लिए, वहीं पड़ी रहा। अये मटकी, अतः जब से आवत जाती है, खेते बारी काम करत है, गोरू बछरू कुल करत है। सारा खेत लइ ले, वो दक्षिण वाला खेत रहे, जब हमारे सेवा जे करे, वका हम दइ दिया भाई। और अपन भैंस गोरू तै अपन दिया तू, और खियाओ पियाओ अपन बेचू, जौन बेचे पैसा लइ ले तै। और खेत बारी अपन खेती बारी काम कराए अपन, जौन खाए पिए से बचे तौन बेच के अपन लइ लीजू। हम ना लिया भाई कुछ। और तीन जनी यहाँ कहियो वनके यहाँ खाई लिया, कहियो वनके यहाँ खाई लिया, कहियो वनके यहाँ खाई लिया, हमार वैसे बीत जाए। रह गई कि जब और पुरनिया हो जाए ना, उठी बैठी पाऊ, तो भाई जे करे, और वका उहे दक्षिण वाला चक हम दइ दिया भाई। चल दक्षिण चल, अपने सब चली, यही घाम लागत बा, देखत यहाँ करिया हो जात बा हाथ वाथ। चल एसी वाले कमरा में अपने सब बल्ला जाए। अब भाई ऑनलाइन खाना बुक कर लिया जाए, और खाना आ जाए और खाए वाए के आराम से बल्ला जाए। अब न केहू फोन न करे, न केहू फोन न करे, न केहू बोला आए, न केहू चाला आए। अपने सबके मजे ही मजे बात है। बढ़िया एसी चालू कर लिया, कूलर चालू कर लिया, बढ़िया मजे से ऑनलाइन वाला खाना खा लिया, बढ़िया ऐश करा जाए। और जब जानत रहू मटका कि अकेला है, ये दुई मिला है, नहीं हमें मारी रही है, का करे यार, बचे लागी वनहन के मुँहे लागे लागी। अरे सासू अम्मा, जवन खाना कुली बनाए रहे ना, कचौड़िया या पूड़िया, दोनों मिला कुली खाई लीन, हमरे तो एक ना धरे रही, सब खाई लीन। हम आयन गए ना, गोबर ओबर पाथन, ढोए ढोए ले गए, पानी पियान, गोरू बहिरी आयन। हम कहन लावा चलिए अब खाए वाई ले, कंची आराम कई ले। तो आयन देखेन तो एक न पूड़ी रही, न एक कचौड़ी रही, वो दाल भात धरा रहा है और दोनों मिला खाए खाए वाली रही ना अपन एसी वाले। तो जानी सासू अम्मा हमारे गुस्सा लागी, हम बोल देहन बस निकल के दोनों मिला झूठी पारी हमारे ऊपर। चला बाँटी देहन अपन अपन करे खाए। चलिए मैं कहूँ आराम करी, जे खाना वाना देवे खिया खाई लेबै। पहले बनाई नानी खिया जाब देखी ऑनलाइन वाला खाना कैसे रहत है, हम खाई के चेक करी कंची। अब बूढ़ा हिस्सा बाँटी दी, हम तो जान लिया बहुत ही खुश है, बहुत ही खुश है। 8-10 ठार भैंस रही, पाँच छह ठार गाभिन रही, उनका बेच ले हम। आय अब की चैत मा गोहूँ बोआई दे रहन, सरसों बोआई दे रहन, केराव बोआई दे रहन, कुली कटाएन, दवाएन, और खाई भरे का धई ले, और टरकिया पर लादी के लइ गए बेच लाए। और भैंसी का पैसा, और सरसों के, गेहूँ के, सबके पैसा 5-6 लाख मिल गवा हमका। अब दोनों जनी एसी में सुआवा थी, हमहू चल खाए, अब एक ठी कूलर ले आओ, एक ठी पंखा ले आओ, और बिजुली से तो हम चलाऊ बना। ओ, वे लगवा लिए, का जनी का कहा थी, सोला लाइट कहा थी, का जनी सोला पैनल कहा थी, का जनी सूरजा लाइट कहा थी, का जनी ऊर्जा लाइट कहा थी। हो, वही ऊपर धरा लिए बैठा था कि अब बढ़िया घाम हुआ बैठा रहता है, बाटा ला लाए हैं चार ठा। अब बढ़िया रात दिन हमारा कूलर है, पंखा चले। अब हम कूलर के हवा पाउबे, पंखा के। चला ठीक है, बाटे बेचे न कुल। आधा पैसा तो अपने मालिक के नाम खाता जमा खोलाए देहन, जमा होइगा, आधा पैसा हमरे ना। आ जवन बाटे, और लेके जात है ना, कूलर ले आओ, पंखा ले आओ, साड़ी ले लिया, लहंगा ले लिया, चुनरी ले लिया, और झुमका वाला खरीद लिया भाई, सब चीज ये बुआढ़ा पहिरे, हमहू अब आजादी से रहबै। खुश हो गया ना हमहू, यतना ना छठियानी होई थी, तो हिस्सा बांटा था ना, यही हमरे जीव के जरा नहीं रही, हमरे जीव के जरा नहीं रही। मटकी, ये मटकी, लावा वनका दोनों नानी का बलाई। ऑनलाइन वाला खाना मंगाए हुई है, बुक करे रही नहीं है। अब बढ़िया वीआईपी खाना हुए आए हुए। अलावा बहराई दोनों मिला का दे दिए, हम ऑनलाइन वाला खाना खाई लिए, देखी तो चेक करी तो बड़ा मजा आवत है, लेकिन ऑनलाइन वाला खाना खाए में काहे से भाई वीआईपी खाना रहत है, ओका बड़ मनई खात है, छोट मनई कहाँ खाए पाई है। तो आज मंगाए हुई है दोनों नानी, लाओ बलाई तो। ए दखिनाही, ललकी, आ लाओ तो है ऑनलाइन वाला खाना हमहू खवाई दे तू। हमहू का जी चेक करी कैसे रहा था वीआईपी खाना ऑनलाइन वाला। अरे देखत यहाँ जीजी, बूढ़ा बड़ी खुश नजर आवत हैं, पता नाहीं कौन प्लान बनाए के आए हैं। का बा सासू अम्मा, बहुत खुश देखाती है, कौनो नवा समाचार लेके आया है का? अब भाग के परी के। आए हम कहन हुए ऑनलाइन वाला खाना डालिए तो हमहू खाई लिए, वीआईपी खाना मंगावा थी तोहरे सब, हमहू खाई लिए, देखी चेक करी कैसे हुआ था वीआईपी खाना ऑनलाइन वाला। अबे तो हम नाहीं खाए हैं, इतना उम्र के हो गए, लेकिन भाई अब तोहरे सब खाती है तो ला दे दिया, हमहू खाई लिए। देखत या जीजी, आए हैं बूढ़न चो ऑनलाइन वाला खाना खाए, अपने सब खाए भाई के चपर चट कह दे। का कहत या बूढ़न चो, ऑनलाइन वाला खाना खाबू? पहले जाए के अपन मुंह पानी में देखा, ऑनलाइन वाला खाना खा ले तोहर मुंह बाटे। आए हैं बूढ़न चो ऑनलाइन वाला खाना खाए। ऑनलाइन वाला खाना बासी तवासी नाहीं खावा जात। वीआईपी खाना रहत है बूढ़न चो, वीआईपी। तुरंते आवत है, तुरंते हमरे सब खाए वाए के ओका सफा कइ देई थी। बासी नाहीं ढाका जात, ताजे ताजा खावा जात है। अरे, दुलहिनिया, ई का कहत है तोहन? हमका खाना ना दिया बाटन तोहन एक कमी ना। अरे, हम कहे वीआईपी वाला खाना हमहू खाई लिए, त का कहियो कहियो हमहू खवाई देती। आखिर बेटौना हमही ने पैदा करे हन, पढ़ाई लिखाई हमही ने हन, और नौकरी लागे के रहा घूस पात हमही ने दे हन। आज हमार बेटौना नौकरी करत बाटे तो मान लिया तोहरे दोनों जनी अकेले खाबू, मल बुझा उड़ाबू हैं, तो एकर माने हमें खाना ना देबू। और जब हमारे सब खाए लिए है बूढ़ा, तो का दिया जाए? खाए वाए लिए का हमरे सब ऑनलाइन वाला खाना बासी ना ढाका जात, खाए वाए के चुक मुक होइगा। आए हैं ऑनलाइन वाला खाना खाए, तब तो भर अलगे कइ दियो हमरे सब का, जान दियो खाए भी ना मर जाब हमरे सब। उड़न जाना के खाना पीना ही ना, ना जाओ, इनका दैया क्या खा। अरे बापा रे बापा, दैया रे दैया, यन्हन का लीला दिया खा, यन्हन दोनों ननियवन का तो लीला या परंपरा बात है। चला नानी फिर ठीक बात है। जैसे हमें नहीं दिया दिया, ऐसे है भगवान, ये दोनों जनी वैसे उपास रहे, खाए का ना पावे। हाँ, हाँ, चला बूढ़ा भाई और सरापा जा यहाँ से जा, खाना पीना हमारे सबके नहीं ना। जा इनका दैया के लगे खा। गई बूढ़न चो गई, गई इनका दैया के लगे। चल देख नहीं, एसी वाले कमरा में अपने सब चली खाए पे हैं। अब बढ़िया चल टीवी चालू कर और कूलर चालू कर ले, एसी चलती नहीं बा। अब बढ़िया टीवी देख देख सुआवा जाए बढ़िया खर्राटा मार के। हाँ जीजी चला अब बोलना जाए। बूढ़ा भाई ने तनी देर हम झल्ला लगाई नहीं। अरे हे देख नहीं, ला कूलर वो धई ले, बढ़िया ठंडा ठंडा हवा लागे, एसी चलती बा, कूलर चले, बढ़िया मस्त सोवा जाए। ठीक है भाई जीजी, हम लाई के कूलर वो लगाई दिया था, एसी वाला बटन यहाँ कर दिया था जीजी। का करी है जर के जेठानी हो, जेठानी हो, मोरे मनवा कई मिलल परानी हो। का करी है जर के जेठानी हो, जेठानी हो, मोरे मनवा कई मिलल परानी हो, मोरे मनवा कई मिलल परानी हो। का करी है जर के परोसिनी हो, परोसिनी हो, मोरे मनवा कई मिलल परानी हो। का करी जर के सासुरानी हो, सासुरानी हो, मोरे मनवा कई मिलल परानी हो, मोरे मनवा कई मिलल परानी हो। अरे मोरी माई रे माई, ई तो गर्मी लागे लागी, देखी नहीं दिया तो कूलरवा बंद होई के लाइटिया चली गई, कहाँ जाना, बहुत गर्मी लागत है भाई। अरे जीजी, हुए उवाई पुरवाई बात रही, हुए झगड़ा वगैरह करे रही, वही से गर्मी लागत ही हुए। कहाँ कूलरवा बंद होई जाए? अरे दखिनाही दिया को, हमरे तो वही ना लागत बा, एकदम बारी बुतात बाटे। का जानी कहूँ लाइटिया वाइटिया तो ना खराब होई गए। आनी बा उखाए रहा दोपहरवा। अरे जीजी, फुराई बिजुलिया चली गई। ई तो कूलरवा बंद होई गवा बा, और एसिया बंद होई गई बा। अरे हमारी माई रे माई जीजी, अब का करा जाए? अब कैसे राती कटे? अरे दखिनाही, उहे तो हम सोचत हन, अब कैसे अपना सबके राती कटे? अब तो गजब होई गा, खम्मा टूटी गा, बिजुली गड़बड़ाई गई, मोबाइल ना चार्ज हुआ थी बा। अरे जीजी, दहिया में जैसे एकदम आग लागी बाटे। अरे मोरी माई, जैसे चींटी काटत बा जीजी, दहिया में चुन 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 होत बा। अरे मोरी माई हो, ये तो जीजी अब का हुए, ना दिन के सोवे के मिले, ना राती के सोवे के मिले। अब तो हमारी जान बड़की जीजी के बढ़िया होई गवा हुए, काहे से भैंस वैंस बेचे आई, आओ सुने कूलर लाए हैं, आओ पंखा लाए हैं, आओ लगवाए हैं, जौन ऊपर लागत है, बिजली का नाई काम लागत, वही से काम चलत है। का जानी का कहत हिन जीजी, हमसे होते नाई बाय, अब का करा जाए जीजी? अरे दखिनाही, अब तो हमार दिमागवे नाई काम करत बा। भले जीजी से बात जात रहा है कि सरकारिया मन से धुपाई गवा है ना, हमारे सब रुपया कौनो कमती नाई ना। अरे दखिनाही, हाउ, एसी लागी बा, कूलर बाटे बढ़िया, टीवी लागी बाटे, चालू कर लिया जाए, ऑनलाइन खाना मंगा लिया जाए, खाई लिया जाए। अरे बहिनी, अब का करा जाए हो दखिनहा हो, अब तो मोबाइलियो ना चार्ज होती बा, ऑनलाइन खाना ना मिले, ना लकड़ी बनाई ना बा, ना चूल्हा बा, ना चक्की बा, ना कहियो खाना बनाए हैं चूल्हा पे, अब का करा जाए हो दखिनहा हो, अपने सबके तो बड़ी सांसती होई गई। अब हे दखिनही, अरे बहिनी, जौन बूढ़ा आए रहिन, खाना मांगत रहिन, का जानी खाना नाई दिया का उनका, उन्हीं सरापत रहिन, वही से बिजुलिया गड़बड़ाई गए, ना आवती बा आज 2-3 दिन से। हाँ जीजी, होई सकत है। बूढ़ा का अन्ना से अपने सब फटकार के भगा दिया गा। पुरनिया मनई है, अपने सब ना दिया जाए खाना पीना, तो पुरनिया मनई कहाँ पइहैं, कहाँ कमाई के खाए पइहैं? अब का करा जाए जीजी, अपना का झंखा जाए कि बूढ़ा का झंखा जाए? घर मा ना एक्को सीधा बा, ना सामान बा एक्को, ना मोबाइल चार्ज बा, ना फोन आवत बा, ना फोन जात बा, ना रुपया बा, ना पैसा बा। सब काम वही मोबाइल से हो जात रहा, वही पैसा भेज उठत रहा, खाना आ जात रहा। अब का करा जाए जीजी? अरे मोरी माई हो, ओ जोर गर्मी लागत बा। अरे माई हो, अब का करा जाए जीजी? अब तो अपने सबके भी है ना, ना पंखा, ना कूलर, ना एसी, ना। अरे जीजी, अब का करा जाए? ऐसे जियरा बूढ़ा तो उतरी आत बाटे। का जानी ललकी दखिनही हुए बोलती हैं। जाई देखी तो का करती हैं दोनों मिला। अरे दखिनही है, अब का करा जाए? अरे मोरी मैया रे मैया, ओ रे, ओ जोर गर्मी होती बा। अरे मोरी दादा रे दादा, जवन जोर गर्मी होती बा। का जानी कवन उचिंती गाड़ा बिजुलिया वाला बाटे, नाई बनावत बा। अरे मोरी माई रे माई, बहुत परेशानी होई जाती है। अरे माई, ये देख, दखिनही का जानी का देहिया बारे में चुन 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 काटत बाटे, खाली चूंटी चढ़ी गए हैं। अनियार बाई, दखिनही देखाई न परे। अब का करा जाए? ना मोबाइल चार्ज बाटे कि जलाई लिए, वही बत्ती वही से काम चल जाए। मजा ले लिया भतार काटो ललको दखिनहा हो, ले लिया मजा। एसी में हरदम परी रहती रही, बनाई दिए, ठूस दिए है कि एसी में परी रहे। ले लिया मजा एसी के, एसी के मजा ले लिया, परदेसी का मजा ले लिया, सरकारिया नौकरिया मनसेधू का मजा ले लिया। अरे रुपया पे बहुत कूदती रहू दोनों नानी, बहुत कूदती रहू। अरे, अरे दखिनही, अब का करा जाए? अरे मोरी माई, ये देख, दखिनही हमरे पीछे का जानी आज काटत बा, चुन, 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 चुन। अरे जीजी, अब तो बहरवा ना जाए लायक बा एकदम। अनियरिया रहती बा, संसा अनियरिया बा। आ गर्मी होती बा, अब बीछी के साथ एक बहुत डरी बाटे, अब का करा जाए जीजी? अपने सब तो रतिया भर में यहीं चुरी जावा जाए। आ 2-3 दिन से यह दशा हुआ तब अपने सबके बिजली नहीं बनती बा। तारा सब देख लिए जा, भैया लोग है, भाभी लोग है, चाची लोग है, आ बड़की जीजी लोग है, देख लिए दोनों जनी रुपया का बहुत घमंड करे रही। कहीं हमार मनसेधू परदेसिया बा, नौकरिया बा, ऑनलाइन खाना मंगाई लिए भाई खावे, आओ चूल्हा चक्की वाला खाना ना खावे, चूल्हा ना जलावे। अब देखा ये दोनों नानी तड़फड़ाती हैं बैठ के। हाँ तो भैया, भाभी, चाची लोग है, बड़की जीजी लोग है, छोटकी बच्ची लोग है, जौन वीडियो देखत यहाँ, आज के वीडियो बस यहीं तक का बा। हम मिला जाइए अगले वीडियो में, तो कुछ देर के बाद। हाँ तो भैया लोग है, भाभी लोग है, चाची लोग है, जीजी लोग है, बच्ची लोग है, जो वीडियो देखत हुआ, वीडियो का हमारे लाइक करा, चैनल को सब्सक्राइब करा, और जौन घंटी बा दाब दाब का करिए कर दिया जा। और जय राम जी की, जय राम जी की।